अब तोहर मुँह ना ही केचुआ में लपेट देब ना, तब तू सही होइ जाबा। तब तोहर अब समझ में आई? उठा। लेकिन संझा तक कौनो न कौनो दिमाग लगा लेब, पैसा निकाल लेब, चाहे जैसे निकाल लेब। हमका का हो? हाँ। यहाँ का करत ह तू? कुछ ना, ऐसे बैठे ही तो। नतिगड़ू, कोनो काम धाम नाई ना? कौनो काम धाम, हमका कहाँ काम रहत है? हाय खेतवा जा, कोनो गोड़ निडउते का के गोड़े? अरे मत, दुपहरिया में ना के जा खेत गोड़े रे। आग लागे जाए। दुपहरिया तो का, हर चीज में दुपहरिया है। अब भाई पिए खुद दुपहरिया ना देखो, चल देबा दुकान पे। तोका हम बेवड़ा लागत है का? ना बेवड़ा था, ये बहुत बड़ा बेवड़ा है तू। फालतू जिन बोला, ठीक, बदनामी ना करा, सब सुनत हैं पड़ोसी लोग। हाँ, जा दुकाने चला जा। और ना, ये थोड़ा ठंडा लागत बा ना, अच्छा लागत बा, यहीं बैठे आई। एक काम कर, हाँ, जा, जा, भले याद करा दू, जा पैसा लेके आवा, जा दुकान को सामान ले आई। जन चप्पल मारो ना, मुँह तोहार फाट के दरवाजा हो जाए नतिगड़ू। हमार माई आवत है, जा सामान वामान कुछ ले आओ, का ले वही आवा। तो साग सब्जी ले आओ, कुछ रिफाइंड तेल ले आओ, अब ना समझत नहीं लेकिन हो। हमरे जो नहीं ना भरोसा ना है, कहूँ तू लागत है पैसा लेबा, पी पाई ना, बताओ रास्ता में। अरे, तोका मेरे पर भरोसा ना है बे? 1% भरोसा नहीं ना। हाँ, तोका हुआँ मंडप में सात जनम के निभावे कसम कुल खाए बाटी। आग लागे जाए भगवती गड़ू, सात नंबर मंडक मंडक करता है। कौन वचन निभाया, को वचन आज तक निभाया है? हैं? आज तक को वचन निभाया है सही से? तू पैसा लेके आवा, हमने जाए सामान ले आए ना, बदनामी हो जाए। मनई कहते पति पत्नी के साथ फेरा ला तो हर एक वादा इंसान के याद रखे चाहे। तोहरे तो आधा वादा याद होई तब बतावा। हमरे कुल याद बा, सातों आठों याद है। तनी बतावा। अरे अब ना, हम बाद में बताओ, तू पहले पैसा लेके आओ जा। बाद में बताओ। कदी याद ही ना, ना, सीधा सीधा बोला। तू पैसा लेके आवा, तोका हमरे पर भरोसा ना बे? हाँ, लिया आवत है पैसा ना, लेकिन ध्यान से जाया आ सामान कुल ही लेके आया। अगर एक्को सामान एहर ओहर भवा ना, तोहर मुँह फोरी ना आउब हम। और अगर लेके आया तब फिर हम तोहर मुँह फोरब। काहे मार फोरबा? नहीं जीवन, तोका भरोसा नहीं बे। हाँ, तब सोचा पहले, बेवड़ा एस तू बाटे, ना कमाता ना धमाता। हम कहूँ ना कहूँ से ईटा गारा के पैसा कमाई थी, घर चलावत ही। अरे तो चलावे चावे करे, जो स्त्री ना होते, वो भगवान होथिन। ये मनई कहा थे, जो ना है, बहुत जने कहा थे, "हमार मेहरारू कमाई, हम बैठ के खाई, थू आहे जिंदगी पे।" लेकिन तोहरे जिंदगी सही थू बा, सही बताई तो। तू कमा तो हम बैठ खाते ही ना, ये बहुत बा। ये कौन बार का ये अटई? मेहरारू कमात के मनसेधू बैठ के चापत है, लाज नाहीं लागत एक पैसा के? अरे तो सब जगह कौन है मेहरारू, मतलब बैठ खात मनई मनसेधू कमात है। सब मनई गाँव कहत ही नी साला जो ना है दुई नंबर के पियला बाटई। तू पैसा लेके आवा बस। हाँ, जात ही ली आवत है। तुरंत लेके आवा। कैसे और कौन है तना? अरे जाते भाई, आ जाएंगे तो लेबो तोहरे माई। हाँ, आ जाए, बैठी रही, तुरंत खाने थोड़े ना तो उठ पर ही। हाँ, लेके आओ, तुरंत लेके आवा, लेके आओ, लेट ना करा, जल्दी। कैसे न कैसे ओकर बहकाए बाटी, तुरंत पैसा लेके आवे। अब हम फट से जाई ठेका पर, पी के एकदम टुल्ल होई। अब जल्दी मानत ना है, आज पता न कैसे का होते, ज्यादा बहकाए परा है, ना पहले वाला मान जाए। लेके आवे बस, तुरंत जाई हम, लखत ही। हमार जिभिया लौड़ियात बा, जानता दरुइया के मारा। आज सबेरे से पाए ना है, पहलवा रहा, बासी मुँहे पी लेत रहे, तुरंत सबेर होई, तुरंत ठेका पहुँच जाए बिना दतुइन के है। हाँ। हे, हाँ। हमरे लगे पैसा खुल्ला नाई ना, हला मोबाइल ले जा दुकान पे जो ना ऑनलाइन कइ देहा। ऑनलाइन? हाँ। कैसे ऑनलाइन होए? अरे हम लॉक खोल ले, ओकर बाद जा गूगल पे, हुआँ तोरा स्कैन कइके जो ना है, पैसा हुई जो रुपया दे के रहा, मार देहा, होइ गया। चला ठीक, जाते हैं, हाँ। तो है ना यार, दुकान वाले से पूछ ले, हाँ, और ज्यादा जिन मार दे, हमरे के में 1 करोड़ पे, जा। तोरे लगे कहाँ से 1 करोड़ रुपया आई रे? 1 करोड़ ना है, मतलब 1000 रुपया है। ठीक, जाते हैं, हाँ। हाँ। हाँ, जा जल्दी। जाते हैं, अपन व्यवस्था कुल टंच के रहू। हम टंच गए, लेकिन जल्दी आया। हाँ, ठीक बा। अब भूले ना कुछ। एकरे नतिगड़ू के ऊपर ना मैं विश्वासो ना होता, कोनो भरोसा ना है, ना कहूँ चाही, हुआँ पी पाई के चलाओ, हम बोलिए ना बेच दें, गहने धई दें। जाई हम पानी भर के लई जाई। अरे राम हो, इतना जोर घाम भवा बा, बिटिया खिए नदिकाई गई है। भले सब बेटवा पैदा करत हिन न, लेकिन बिटियन ज्यादा मानत हिन। चलत ही बिटिया खिए एक आध महीने रहबई, आ बिटिया हमार बनाई बनाई खियाए और थोर थार मोटाई जाबई। हाँ, पहुँच गई यही। अरे राम हो, हाँ, पहुँच गए बिटिया खिए। ए बिटिया, आइए, लइया आवा पानी ओनी, तो बड़ा जोर से पियास लाग बा, बड़ा जोर घाम रहा। अरे राम हो। का बूढ़ा आई गयो, का करे आऊ? अरे बिटिया खिए आई है, किस का करई आई यही? जाने तो हमरे भैया दारू वारू पियत हैं, वो घर खर्चा चलाए ना पावत हैं, हमरे भौजी का तसलावत है ना, तू ही बैठ गया तू अपन बजट बढ़ावे। अरे तू कथा बदे बाटू, तू ना खटी सकतू? ये देखा, ज्यादा जिन बोला, जौने गोड़े आओ, उही गोड़े लौट जाए ना, गोड़ वोड़ तोड़ देबे हम। अरे बोलावा हमरे बिटिया के पहिले। जाता हूँ कि नहीं बूढ़ा? बोलावा पहिले उनका। बोलावत है, आ गई, भाई जस खात हूँ बस। बड़ी बदतमीज लड़की बाई। ज्यादा जिन बोला बस। हाँ, हमरे बिटिया बुलाओ। भौजी हो, हियाँ आओ तो, हे पहुँच गए हैं भिखारी। बोले के सहूर नाहीं बाटे, महतारी से कैसे बोल जात है। कस माई, कैसे आए? अरे बिटिया, का बताई, वहीं तक लगिया बसिया ला छोड़ दे, पैदल ही आवत ही, खुश रहा। चल उठ, हट। बैठ बिटिया, बैठ। और ठीक बाटू? अरे, और ठीक है, हला ई झोलवा पकड़ा, एमे सर सामान बा, धई दे अपन खाऊ। बूढ़ा तो का लेके आवा तू खाए बिटी, बता। ए, टपर टपर बोलबू ना तो हम बताओ तो का बिच्छी भई हऊ जोन। हाँ। लाज ना लगता? लाज ना लगता। ऐसे बहन की छोट। यहीं एक बैठ खात हन तो एक दो दो महीने भाई। धीरे बोला कर, इतना ते बोला कंका को कंकाइन हो जात है। हाँ, को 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 को। माई ए बिटिया, ऐसे लागे जैसे ये कमाए खियावत है। जंतु नाई माई, नाने उमर में जोन जोन गुड़ खिलावत गई भाई बाप के ना, बड़ी हो जात पता नहीं का करे धई। अरे का करिही, सुबेरे गई ससुरे, संझे घरे लौट चली। हाँ, उहे कहावत ना, बस सानत जाए पोवत चली आए। हाँ, ठेकान थोड़ी लागे। ये हाल है तो एंकर। न पढ़त या, न लिखत या, कोनो काम करे, न खाली दे दे फोन, हेलो हाय करे, दिन भर रील बनाए, बस इतना एकरे पास काम बा, और कुछ नाहीं ना। भाई बाप इतना पढ़ावे रे मार करता, लेकिन पढ़त नाहीं भी, बाद में पछताए मइयो। ज्यादा झूठ जिन बोल कर, बता देत है। हमरे सामने काऊ काऊ जिन करा करा, कहे ना बड़ी भौजाई है ना, तो कदर करा सीखा। जाए बिटिया, छोड़ा। कदर करा। जाए छोड़ा, बहे कहे महतरिया आई बाटे, हमका मरवावत है, चला हमरे पियास लाग बाटे। खाना ना खाए हो? नाही कुछ खाई हो, नाही है, जौन खाए के रहे कुल पच गया बा। अच्छा, और उधर नैहर में सब भौजी जी ठीक है? हाँ, सब एकदम ठीक है ना। अरे का ठीक है ना, एकदम हमार अगत करियत नहीं, तबे भाग के यहीं आए हैं। भैया कहे रहे ना, आवे बेरे आए नाही। का वो दहिजर गुनाती, यहीं मेहरी से फुर्सत पाही तब तो अही है। एदा कह रहे ना, आओ तो से बहिनी राखी बनाओ ना, राखी बा ना, केथो कोनो त्योहार बनाए होते। हमरे का नाय लागत कि हमार भाई बाप हन कभू आवे जाए, लेकिन नाही मजाल है कि वो आई जाए। अरे बिटिया, वो आवे बिन तैयार रहत, लेकिन जौन नगिनिया बाटे उहे रोक लेत है, कहे का करे जाबा, वो तो देश के डाइनिया है। चला जाए दे, तू चला अंदर आराम करा, पंखा में हवा ला, हम चलते ही तोहे पानी खाना दे, कुछ खाए बरे। चला बिटिया, चला। आवा। अरे राम हो। चला। एका माइयो कहीं बैठी रहा इधर। चले जा इज्जत से। भातार काटी के। आराम करा माई, आराम करा। हे भगवान, अब काऊ कही, हम नदी क गाड़ा जो ना है, इतना टाइम होई गवा, गा बाटेन बजारे, अबे लौटबे न किहेन। हमार माई भुखान ही, अब ओका बनाए काऊ खियाई हम। साला हमरे घरे में नून ना, ना तेले के तरसा, तेल ना, ना त चौरे के तरसा, हर चीज के लिए दिक्कत बाटे। हम कैसे तो अपन घर जो ना चलावत हई, अपने माई बाप के स्थिति देख के ना घरे में रहत हई। हमार तो मन करत ना जावर माउर खाए के निपुर जाई, लेकिन काऊ करी, माई बाप के मुँह देखे कहीं ना। पता नहीं कहाँ रह गए, नहीं बउरू। हे भगवान, जल्दी से हमरे मनसेधू के भेज देते हैं। अपने माई के सामने हम अपन बेइज्जती करवाओ नहीं चाहित। हमार माई जान जाए कि हम इतनी मजबूर लाचार है, तो हियाँ से उठाए ले जाए। और ये नदी गड़ू ना, इहीं आटा सानत रह जाई, निपुरई बरे। का करी अब, कुछ तो जुगाड़ करे के पड़े। हम आइन जाए रस्तों में देखी का कहाँ पहुँचा है। जय दारू माता की। हमका दिन भर राम राम, संझक 100 ग्राम। हमका दिन भर चाहे जहाँ रही, चाहे जवन होई, हमका शाम होत होत चाही का उसे दारू कम से कम 100 ग्राम। तो आज के व्यवस्था होई बा, अब कल के व्यवस्था हमका करे के बा, ओकरे बारे में सोचे के बा। बढ़िया से पियब, पिए के बाद का होत है, अपन फर्स्ट क्लास यहीं सोउब, ओकरे बाद घर दुआर जाए भाड़ में। अरे, हे या देखा नदी गाड़ू हियाँ निपुरे बरे परा बाटेन। हुआँ हम इंतजार करत हई कि ली आवत होई सब्जी, अबहीं चलत ही बनाउब अपने माई बरे, माई हमार खाए के टन्न होइ जाए। लेकिन हियाँ देखत हई ये चाँप के जौन है टन्न होइ गया हमारी गाड़ू। हे, हाँ। हे नी बहुरा, हाँ। निपुर गया कहाँ? कौन है तू? उठ। कौन है? मैं नहीं जानता। मुझे इनका बताई थी। हाँ। तार मुड़िया भाई पानी हम गिराई देबई। हाँ। ए! कौन है तू? ये सरबी भाई। हाँ। छी, हाथों में लगा, बड़ा हमरे घिन लागता। हाँ, वाह। रुका, अब तोहर मुँह ना ही किचुआ में लपेट देब ना, तब तू सही होई जाबा। तब तोहर, अब समझ में आई? उठा अब। हे! ए भगवान, ई नदी गाड़ा सुनते ना बाटे। हे, हमार मोबाइलिया। हाँ। हमार मोबाइलिया, सब्जिया कहाँ रख देहा तू? मोबाइल बेच दिया। बेच दिहा? हमरे गूगल पे करे के सहूर नाहीं रहा, तो हम जौन है मोबाइल धइ के ना दारू पी ले है। ए मोरी माई रे, एक तो नदी गाड़ा सब्जी ना लिया, ऊपर से हमार मोबाइल बेच देन। अरे तोरे नाय सहूर है निपुरे बरे, तू मरी गाड़ू लौट आया होता दुकनिया से। आखिरकार सब्जियो लेके नाहीं आया, तू दारू पी के हियाँ टन्न बाटा। रह जा, तू घरे आ गया ना तो हम खन के गाड़ देब फरुआ से। हमार तो मन करता ना फांसी लगाए के पंखा में निपुर जाई। ऐसे मनसेधू होए से अच्छा है कि ना जिंदगी में मनसेधू ही ना रहे। जाता ही मरे ऊपर पर यानी पूरा। हे भगवान, अपने नदिया गड़उआ पी के पड़ा बाटे। अब हम माई क काऊ बताई, माई हमार तड़फड़ात होए बेचारी। एक तो उतना दूर से आई बाटे, घरे में ना गुड़ है, ना चीनी है, ना कोनो मिठाई है, काऊ देई? कही ला माई माटी फोर के खाई ला। हमार त इतना जीवन से उबियाई गए ना, मन करत है कि पंखा उंखा में फांसी लगाए के मन निपुर जाई, जिंदगी से छुटकारा मिले तो भाग पराई जाई कहूँ। काऊ कही, हमरे कुछ समझे नाहीं आवत आए, हमार मोबाइलो गायब कइ दे हैं। अरे राम हो, का भे बिटिया, कस रोवत हू? रोवत नाहीं ही माई। तब यहाँ का करे बैठी हू? वो उन्हन के जोहत रहे, फोनवा लगाए रहे, बात कहेन आवत ही, रास्ता में पहुँचा ही, बता काहे नाहीं। अच्छा, हम हुआँ 3 घंटा से बैठ के लखत है, बिटिया हमार आवत होही, कुछ लइके खाई, जौन है भूख लाग बा। कहे चलत है बिटिया के हियाँ एक आध महीने रहबै, खूब खाब, देह बनौबै। हे माई, उ कहत ही ना एक लोटा पानी ले ले पी के, जौन है भूख मार ला। अभी पता ना उनका केतना टाइम लागे, केतना ना लागे, हमें खुदे ना समझ में आवता। उनका 1 घंटा होइ गवा गए, तू आए ना रहू तब गए बजारे। अरे राम, बताए ना रहे हमार माई आवत हिन? कुल बताए रहे, का बताए दे कि छोड़ा खैर, तू चला लेटा, हम उनका इंतजार करते, देखते अगर आई जइहीं तो ठीक है बा, नाहीं तो फिर कुछ ना कुछ इंतजाम करबे करब माई। चला ठीक है। अबे कितना दिन रहबे माई? कहे तब सोचत है एक आध महीने रह लेई। एक महीना? हाँ। नाही महतारी, एक महीना जिन रहा। जानत हू बिटिया के हियाँ खाब ना दुश्वार रहत है, माई बाप खाते ना बिटिया के हियाँ, आ तू खाबू ना त नरके में जाबू। ऐसी अच्छा है ना, तू आज एक दो दिन रह लो, ओकर बाद चली जाऊ माई, जानू कि नाही? बिटिया के हियाँ खाबू त ई कुल पपवा कहाँ लइके जाबू? सही कहत बाटू। तब देखत हू, हुआँ जौन है, ओकर मेघवा के माई आवत है अपने बिटिया के हियाँ, पानी तक रच के नाहीं पियत। तू तो और भुखासी रहत हू, तोर आवत रहत हू बिटिया के हियाँ खाए बरे, ना खावा कर। और जानू माई, अगर आज खाऊ ना, 1000-2000 बिटिया खातिर धई दूना दोष पाप पड़े। अरे, दुइ ठो नालायक बेटवा है, ने रुपये देबे नहीं करते तो कहाँ से धरब तोहरे हाथे पे? कुछ नाहीं बा, पैसा वैसा? जवन रहा भाड़ा किराया में खर्चा होई गवा। आज ही अलग लखिटिया दे दे माई हमें। चला ठीक बाटे। ना? हाँ। ठीक बा, तू अंदर चला, लेटी रहा, हम कुछ न कुछ तोहरे पर इंतजाम कइके आवत है, चला। ठीक बाटे। हाँ, तू परेशान जिन हो, तू खाए बर जिन तोरावा करा माई हो। चला ठीक है, आवा लेके। ए भगवान, हमार माई तेज खाए बरे तोरावत है ना, जैसे कि जौन है भैंसी के पगहा खोल दे दौड़त हिन चरे बरे खेते में, वैसे हमार माई पगलानी आए खाए बिना। अब काऊ कही दे, हमार मनसेधू हुआँ चारों टांग फैला के पसर के नदी गाड़ा खेते में मौज करत आपन, हमार मोबाइलियो बेच देस। अब बताओ कैसो न कैसो मैं मोबाइल से काम चलावत रहे, लेकिन इन्हें का बताई, इन्हें तो मन करत ना जहर दे दी निपुर जाए नदी गाड़ू। जात ही देखब हमने नहीं फिर से एक बार। अरे राम हो, थकाई लग गो, चलत ही आराम करें। अरे ये बिटिया यहीं लेके बे पानी दाना। हे माई, हले पनिया। अरे लेके आई हूँ। हाँ। दावा। पी ला, का करबू? जौन घरे बियाह करे बाटू, इहे कुल न देखे के मिले। हे भौजी। का है? अबे तक गए ना अपने घरे? तोहे का प्रॉब्लम बा? हमें का प्रॉब्लम बा? तोहका खुदे पता बाटे, इनका कब जाए घरे? चुप रहो, हमरे माई से हमने कुछ बोला जब बतावा जिन। अब हम पूरा पोल खोल देब। का? का कहू हो? ढेर माई जिन बनू, समझू ना? कितना बार समझाई ना कि जब दुई बड़ा बीच बात करत रहे तो छोटा जिन बोला कर, पीछे साँड़ जौन मार देत हूँ टप्पा से। जान तो हो, शांत रह तू। बिटिया, ई कार धंधा नाय करत, हमेशा बजबे करत है का? एकर इहे आदत बाटे, बाजत कजनी कहिए जाए भतारे के घरे, चली जात त हमार जीव छूट जात ही। एकर भाई ना कहा तक का लई जाई भी गौना फुर्सत लेई। कब्बे से हम आई है, दामाद दिन आई आइन, कहाँ बाटेन? आवत हो का जानी कौन नदी गड़ू बाजार करत, हमरा खुदे ना समझ में आवत है, तोहे का बताई देई, का तोहे बता दी का पिक पड़ा है। के जाए अपने घरे? काहे छोटकी तई, मतलब नान के बीता भरे के नान के ना रहते, बड़ी बने कोशिश करे लागत है। हम कहते घर में कुछ बा खाए पिए के? हाँ? ऐसे ना बोले के, बेइज्जती करवावत यहाँ। ई के है बिट्टी? अरे बाप रे, इहे नदी गाड़ा आटे, जौन कि गौवा के ना लफंगा आटे। जब देखा तब पिक बेवड़ा से पड़ा रहा है। एका तू ना जानबू। रुका ए बेवड़ाऊ। समझ में नाहीं आवत का तोरे? उठा। ए, चला अपना दुआरे। चला। उठाओ, उठाओ बिट्टी, उठाओ। हाँ, चला अपना दुआरे उठा। अपना दुआरे भैया, तू हमरे दुआरे, अरे, मुँह जिन खोला, पता नाहीं केकरे घर गए ना मुँह देखे पाप है। चला भैया, अपने दुआरे चला। हे बिट्टी, ई तो जवन है दामाद जी हैं। हाँ, अब जानिन के याद काव करी। अरे ए नतिगड़ू, यही हाल बाटे, समझू? दारू कहाँ है मेरी? अरे बेटवा। खटिया बैठा, तब तोका बताई दारू कहाँ है तेरी। बिटिया के हमरे जिंदगी नाश कइ दिहे बाटा है दारू गांजा पी के। देख ला, यही आटई। जब हम जोन है, ओसी रमेशवा से प्यार करत रहे, कहे, "मम्मी, बियाह करइ दा हमें," तो कहू, "नाही, भगबू पराबू, कल के मार बेइज्जती होए।" आज देखा कौने सुखे में बाटी हम। अरे बिटिया, हम नाहीं जानत रहे हैं। रमेशवा के साथे गई होत, कितनी नीक हमार जिंदगी रही, हमें बढ़िया बना खियावत बैठे बैठे। ऐसे बियाह कइले हमार जिंदगी नाश होइ गई। दारू के बोतल कहाँ बा? दे जल्दी। त एका का करी, पैसवा देथे? का करी, नाहीं देत, हमें मारत है घरवा में झोटी उचार उचार के। ईंटा गारा रोज कइ के लिए आई थी, तब घर चलत है। भले, भले, भले मारत है ना, तू चुपई रहू, भतार काटऊ। और बैठा उनके खिया मोटका के। मोटका, मोटका हमार माई कहबू ना, तो अरे, अरे, अरे। मार भैया एक झापड़। फरुआ का मुड़िया पे काट। ए, तू होश में आवा। ए माई, का? कोई पनिया दे लोटो तो। के आए सड़ुआइन? अरे, अरे। अब, वाह, वाह, कहाँ बाटू? सास के तू सड़ुआइन कहता, तोरे एस अँखिया मन हराई चापे बाटे। दारू हमार कहाँ गई? हम मोबाइल गहने धइके लइके आए बाटी। हमार मोबाइल बेच देस नहीं बउरा, अरे जानू। अरे राम हो, कोप होइ जाई दारू। जेतना बियाह में गहना पारा कुल बेच के दारू पीना है। हमार जिंदगी केतना नाश कइ दे, तू अरे बिटिया, तू पहिले न बतायो तो हम तोहका यहीं से उठाए ले चली होती। का बताई, हम जानत ही ना भौजाइन बाटिन चाटी, उन्हन के आगे कुछ कहब तो हमार जो ना बेइज्जती कहीं नहीं, ई बारे में कुछ बतावत नाहीं रहे। अरे इतना माँ बिटिया सोचत तोहरे बारे में कम से कम सुधर तो जाता। हमका दारू चाहे। होश में उबक नाहीं, होश में उबक नाहीं। हाँ? हमका दारू चाहे। मत का मारता हो? चुप रह खबड़ैया। हमका दारू चाहे, हमका मारा पीटा चाहे जौन करा, हमका दारू चाहे बस। माई, अब तू बताओ हम का करी? हाँ। का बताई बिटिया? ठीक बा, ए, हाँ। तोहे दारू चाही ना? हाँ। तू ही अपने माई बहनी से पैसा मांगे, दारू चौंकत रहा, हम जाते महतारी साथ में नहीं रे। हाँ, चला चल, मामी। चल। चल माई। चल। छोड़ा हमार पैर जिन पकड़ा। चल माई, हम तो एकरे साथे ना रहब, नहीं बउरब साथे। तू चुप रह ना, चप्पल से तार मुँह पीट दे भाई, खा झरे जोन ले बाटू बिच्छिया। इनका का करबे, इन्हीं पूरे मर रही। भले हम अपने अरे! चल बिटिया, चल। चल माई, आवा। एके साथे मैं ना रही कहीं। ये बन भाई के लगे रहूं।